अथ श्री महाभारत कथा। अथ श्री महाभारत कथा। का रे, खाना वाना बनाया कि ना? नाहीं, खाना वाना कुछ ना बनाए ही। काहे ना बनाया? का बनाई, सबेरे से तू जीस लगाया, जौन छोटका बाटिन। का कहिन? अपने मनसेधू क सुगा के हमका बोली बोलत ही, मोटका मोटका कहिए। तहारी परपंच ना सुन के हमार दिमाग खराब होइ जात है। अच्छा, परपंच करते ही। तोहरे मुँह सुनी थी सब, कबो हम उनके मुँह से ना सुने। उन बोलबे ना करतीन, तोहरे आगे का सुनबे? हमेशा अपने मनसेधू क बलियात रहतीन, मोटका मोटका हमका कहतीन, एका ना सुनबे तू? हम तो सुनबे ना अबे कभी। सुनबे ऐसे, देखे रहबे, सुनबे। सुना। हाँ। सब बात खतम करा, जा तू खाना बना के लावा, ठीक बा? और जल्दी जल्दी खाना बना के लावा, और हम चलते ही आराम करे, भूख हमरे बहुत तेज लाई है, घामे में खट के आई। चला लेटा, जाते ही बनवाए, आ तू उनका बोलबे ना, जाते ही बनवाए। ना बोलब। ई का चलावत है? मोबाइल। मोबाइल का चलावत है? खाना पीना के बनाए? हम ना बनाउब। तो गौना वाली आज बनइहैं? बड़का बनइहैं। बड़का ना बनइहैं, बड़का तो अपने खातिर बनइहैं, हमरे खातिर के बनाए? बड़का रोज हमसे झगड़ा करी, मोटका भैंसिया कही। काहे, काहे अपने कहा के? जो नहीं पूछा नहीं अपने भौजी से। हमका ना बताओ, ठीक है? वो ना ऐसे कहीं ना सकते। वो बहुत कुछ कहा थी, वो देखे में ऐसे हैं। ज्यादा तू उनके तरफदारी जिन बोला ना, जाए के लेके रहो। हम तरफदारी केउ ना लेते, ठीक है? उन कबू ऐसे कहाँ बोला थिन, केउ बोला थिन? वो बोला थी बहुत, देखे में उनकर उज्जर चमड़ी खाई, खेते बारी कई तक चलही लसर फसर, जैसे कि खाए नहीं है कब। तो का करी बताओ, ते का मतलब ते हमका भरत या, उन ऐसे ना बोलते हैं। वो बोला थी, तू हमका नहीं ज्यादा मया आता ना, लइके जाए के अपने भौजी के लिए कोई चाटा। हम तुहिन का मया, हम काहे उनका चाटे जा? तब काहे उनकर कैसी बोलत है? हाँ, हम काहे चाटे जाए? एक काम कर, ते कतौ ते ना सोचत है हमका भाई भाई के लड़ावे के का? कभौ नहीं, काहे हम सोचबै? एक बार बड़कऊ कितना अच्छा है बेचारू, सीधा साधा है। हाँ। तोहार भौजी इतनी झरझराई है ना, हरदम आँखी निपोरत रही, हरदम लाली लिपस्टिक लगाए ऐसे बैठी रही, चमड़ा उज्जर करत। एक काम, पौआ, पौआ, पहले बात सुना बा, ठीक है? ऐसा ना बोला करा हमका, ठीक है? हमरे सामने जा, तेनहन दुन्नो जोन कराई को कह ले, ठीक है? हम जा। बोला जी तुम बीच में। हाँ, जा तू चाहे जोन करा। उनकरे विषय में बोलत तुम जान ली। हम ना बोलब, ठीक है? ठीक बात है। पहले जाते खाना बने लाओ, भूख लग गया है हमरे। ठीक है। जा जल्दी। नहीं, ओका एक काम अबे भूली है। का भूली है? जा तू काम कइ के आओ, हाँ। तब तोहाँ बताओ, तब तोका बने खवाओ। जा कइ के आवा। अब खइबू भैंसिया वो पतर का जौन टिक्का बुंदा लगा, अब खवाओ उनका खाना। निदात रहे, का ते खानो बनाए है? कुछ नहीं, खानो वानो कुछ नहीं बनाए। लो भाई। चूल्हा चक्की सब फोड़ डाले हैं। चूल्हा फोड़ डालो? और का? के का है? पतर का। काहे खातिर चूल्हा फोड़ डालो? अब हमरे दिल के सुकून है, वैसे फोड़ डाले। तै कौनो बात न झंझट के गए चूल्हे फोड़ डाले। हरदम हमसे झगड़ा करत जानी, तू रहा तो का घरे जो बैठा रहा? हमेशा ते आगे आगे आगुई करो के बाद में आगे ओन लड़त यहाँ, ओन लड़त यहाँ है। नानी बढ़िया, अब हमरे बहुत हम आनंद है। अब खाए को बने के माई हमार, अब फोरे है। एक काम करा, हम तोसे धन होई के, ठीक है? तू जा, चली जा उन्हीं के लिए, ठीक है? उन्हीं तू झोटे झोटवा करा चाहे जोन करा, हमका तू यहीं अकेले छोड़ दे। जितना तोहरे साथे रहे नहीं अच्छा लागत, उतना उनसे झगड़ा करे में मजा आवे। ओ हो हो। जा। जा तू हमरे लगे चली जा। अरे मोरी मारे, देखा ना चूल्हा फोड़ डायस आई के। उहे गुना वही चूल्हा फोड़े और के फोड़े हियाँ चूल्हा। ई मोटकी इतना बढ़ गया बाटे, भैंसिया ई, देखा चूल्हा फोड़ डायस। अब कैसे खाना बनाऊ, उन कैसे खाइए, हम कैसे खाबे? बताओ, चूल्हा फोड़ डाय बाटे। का बाटे कचर कचर लगा दी यहाँ। चूल्हा फोड़ डाय बा छोटकी आई के। वो फोड़ी नहीं? हाँ, नहीं फोड़ी नहीं। उनका इतना हिम्मत? हाँ, उहे फोड़े साइड देखा था, खाना बने जाते रहे, चूल्हा फोड़ के चली गई। चल, चल, तुरंत आ, उनसे पूछिए, चल। इतना देरी से हम कचर कचर सुनत ही, लागत है फिर भैया भौजी आवत हैं। चली देखी ना फिर लड़ाई कराए। करे? का? का करे या? देख आवत हैं। औते न का, डेर परी बा का? डेर ना परी है, आवत हैं अभी लड़ो। चला हम जाते, ठीक है, हम जाते, तू लड़ू। काहे? तू उनसे कम है का? नहीं, तू उनसे कम यहाँ? नहीं, हम उनसे कम नहीं है, उनसे हम ज्यादा ही है। आवे देखी का कई लेत न हमारा आवे। तू तो सुफंका के सहेली भैया, जैसे आवे, आवे। ललकारत तू जिन झरझरा, बस आवे दो उनका, तो झेल ले हम। चला झेला, हमहू खड़ा ही। हाँ, चला, तू आई बैठा, देखा कैसे झेली। बैठी? हाँ, बैठा। चला, ठीक है, बैठ जाते हैं। कहो छोटकऊ। का हाल है? चुल्हा काहे फोड़ दू? रही जा, हम बात करते। चुल्हा काहे फोड़ दू? ओइसे फोड़ दी, हमका अच्छा लागत फोड़े में। अब तहार करेजा ठंडा हो गया? हाँ। सुकून मिल गया? ये हमका हरदम चिमटहियो देख के जरत रहती, जब एनकर चूल्हा फोरा तब हमें खुशी भवा। अब खुशी आ ना? हाँ। देखत हा छोटकऊ? तो का बा? चूल्हा फोड़ दइहे, खाना ना बने। हम का करी, हम कुछ ना कह सके। तू जब नहीं तब लड़त रहत हू, हमका देख के जरत रहत हू। अब खा। देख ला मोटकी अब भैंसिया। चिमटहियो खा बनाई के। एक काम करा, तू दोनों जनी लड़ा, ठीक बाटे, बीचे में हम ना बोला। का रे मोटकी भैंसिया, ते का पाए चूल्हा फोड़े, हाँ? सुकून मिला। केतना सुकून मिला? चूल्हा फोड़ चिमटही। तो का चूल्हा फोड़ सुकून मिला? हाँ? ऐसे तो का सुकून मिला? ऐसे देखबा कैसे कमारी। अरे, लड़ाई, लड़ाई, लड़ाई। तो हम लोग ना फोड़ दे। अब मजा आवत है। कैसे मारबे ते हमके? कैसे मारबे, हाँ? ऐसे मारब, ऐसे मारब। कटे दबा के मर जाबू। हम समझ गया, हम एकदम चंदिकन मेला घूमे करे, ऐसे नहीं तितिरुआ कलकला एक लड़त रहे, जैसे तिन्हन लड़त गया है। चंदिकन हमहू ग रहे बाबू के साथे, तीतिर के लड़ाई देखे रहे, मार तितरिन के लड़ाई ना देखे रहे, आज यो देख लेन। चला ठीक है, दुन्नो जने खड़ा होइके तितरिन का लड़ाई देखा जाए। ठीक है, मगर हॉस्पिटलो चले के व्यवस्था बनाए रहे। अरे बड़े भाई, देखा माखन मुँह चाट डाल के। आ का तू पिछड़ जा। का जाता ना, ये धनुषिला मारी ना, छेद हो जाए करे। अच्छा, मार देबो, सीधा ही हम लोग पहुँच जाइए का? हाँ, जा लेके आओ, जा। हाँ, तू रावण के बहिन है नहीं, आ जाते लेके आवे। जा। तू का देखा था? तू जा लेके आवा। और रावण का बहिन या तू सुपंखा के सहेली है। हाँ, तू जा लेके आवा। आवा। आज एक दिन हम मारा में। ला, पकड़ा। ला दे, हाँ? ला। ला, पकड़ा तू। टांग ला दुन्नो के। चल ले चिमटहिया, चल कुरुक्षेत्र में झगड़ा लड़ाई होए। चल रे लड़की, का तो सीता माई का, हाँ, चल, चल। आओ। हवा चलिए अपना सब। देखा जाए। ऐसा जाए शिव जी के बाण की चिमटहिया के नेपुरा छाँट लेके चली आए। ले बड़की भैंसिया थाम, बचा अपने आप का। ले रे चिमटहिया, चमरा कुज्जर, ले, थाम। ले, ऐसे मारत, ऐसे मारत, ऐसे मारत। ले रे चिमटहिया। सुन, बहुत देरी लिपिर झिपिर तीर चलाए, ले पकड़ ब्रह्मास्त्र, मार दे, पूरा महाभारत अंत कइ दे। सही कहा था, रुका तो। भाग रहे मोटकी, अब की अंत कइ दे तो। तू का लखत है? तो हमका शिवास्त्र ता बहिन देखत चिमटहिया के नेकुरा छाँट के हम ऐसे मारू ना, ऐसे कनवा के साइडिया से निकले ना, ऐसे कनवा में छेद के निकले। एकर नेकुरवा अखिया सब निकाल लेबै। ले पकड़ा, शक्तिभेदी बाण ऐसी मार देना, हाँ। पूरा धरतिया उलट पलट गए। ठीक है फिर, जय भगवान की। बची रह रे मटकी, नीचे से ऊपर लगा के मारब। इतना तीर धनुष चलाओ, तोरे उखाड़े कुछ उड़ा। अब देखा ला पकड़ा धनुषिया, तब देखा हम कैसे उचारी है। आवत है। अरे मटकी तो ऐसी कमाई का, आज तो का बताई ले धनुषिया पकड़ा तो। पकड़े ही जा, तोरा इंतजार करता है कुरुक्षेत्र के मैदान। तो का बताओ तो। मरबे हारा जे आज नहीं चटवा तोर उखाड़ के, बहुत मारा बाबा तो होई गेलो फाड़ के। मरबे हारा जे आज नहीं चटवा तोर उखाड़ के, बहुत धोती मारत तो है उचार। ए, मोरी माई, हमका दे। अरे, मार, मार। क्या? ए, कैसे मर गया? लड़ ले, लड़, जुलाई ये ना। राज, राज। अब चल घरे, एक ही बात में महाभारत खत्म ना हो पाए, अपने घर में रहो, एन अपने घर में, ठीक बा? तोसे कम है चिंता क्यों? हाँ? तोसे कम है? भाग, तैयस, तैयस, भाग, चल पहले तिनन। या, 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 तू मुँह आ जाता है। ना भाग। आज चिमटइयो यार, ए रही है। चल, चल, चल। मार मोटकी, मार तो हमको। मार, मार। काम कर, बात सुन। चले तो का स्टेडियम में लड़ाई आई क्या प्रतापगढ़ वाले? ज्यादा बोलबा ना तू, तब है तोहरो जाए। बहुत सही, ये ना मर्दो हो जाता सही। और नहीं, बात सुना, हम तोसी है, तू हमसी है। हम काहे, हम गुस्सा में, हमें गुस्सा चढ़ावा, गुस्सा में बोलबा तो मारब है। पूरा गुस्सा नहीं, ऊपर उतार दे। तू बड़कऊ आवा जिनसे पलाई, तू जा। तू तो मेहर महुआ है। और तू मेहर चट्टा। तू मेहर महुआ रे, मेहर चट्टा, समझे? अब चली जाओ बस, हमरे नजर से नजर तेरी कम मिला। चल, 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 रहा दे, रहा दे, खिंचाई मत। रहा